आई हो नंदीगढ़, ई का है? हाँ? तोरे से बौराई गया हा, का जानी कहाँ के लतखोर आई है, उल्टा सीधा। ए बहिनी, कहाँ हो, हो तनी निकल तो। कहो यार मोनू भाई। हाँ भाई, बतावा। कुछ पता पाया यार? का यार, हम पता पाए? यार, अबले दकहा गा रहन भाई, जानता है? हाँ। एके यार, दके का बैठा के लिया जात रहा, ऐसे लागत रहा, बहुत बढ़िया माल रही यार। अरे यार, भैया से सढ़ुआइन आई है। सढ़ुआइन आई है? हाँ। चली देख के आज घर मजा ले आई क्या? चला, चलिए, हम चला मजा ले आए तो। चला यार, घूम आए, देखे आए, चल यार। बहुत मस्त रहे लेकिन यार। ना तो कहाँ पता पाया है? हम देखे गाड़ी बैठा के लिया के आवत रहन ना। हमसे ही आ गए यार, तू पता पा गए। हाँ, चला देख के देखे आए घर तो। चला, चला। ठीक, चला देख लिया यार। कहो यार मोनू। हाँ भाई, बतावा। बहुत बढ़िया माल आए यार। कहाँ भाई ये? अरे भाई, ये किए पता नहीं पाएगा। वो उनका सढ़ुआइन है। सढ़ुआइन न हो यार, माल है। अरे भाई, उनका सढ़ुआइन है भाई। हाँ? अब पता न भाई, चली देखी तब बताए। अरे यार, गाड़ी का लिया जात रहा ना आने ने, हमें बताएं कहते तू चलो संग लिया है, हम लेकिन हम कहे हमारा कपड़ा ना है, सब हाँ, चला देखी तब ना। चला तब देख लिया जाए ने। लेकिन कुछ उल्टा सीधे बोला जिन भाई। ना यार, मोनू बोला, तू जिन बोल। जानता है मोनू? हाँ भाई, बतावा। लेकिन भाई, हमें पटाओ। हम पटाओ। ना, हम पटाओ। हम पटाओ। पहले हम देखे, हम पटाओ, जानता? हम सब सबका पता पाए। तू पता पा रहा, लेकिन हम तोसी पहले हम देखे, ठीक बा? पटाओ, हमारे पटाओ। हाँ, चला भाई, देखा था के पटावत है। चला। ये यार मोनू। हाँ भाई। वहाँ बैठी हैं यार। ये नहीं है इनका? लागत तो ऐसे हैं, पता ना है। आज से पहले इनका कबो देखे ना रे भाई। हमो भाई ना देखे रे, खाली भाई बता रहे हैं, जाते लियाओ सढ़ुआइन के। चला देखिए। लेकिन पटाओ घुमाइन भाई। पटावे के बात छोड़ा, मारी हो रही है इतना। चला पूछ जाए, कभी उन्हें घरे आई हूँ। चला देख ली पहले रिश्ते। हाँ, चला पूछ जाए। यार मोनू, मोबाइल चलावत है। नहीं का? लागत तो ऐसे है। का भाई बा? केकरे घरे आई हो, कहत है? का करबा? तहार घर कहाँ है? कहाँ है, तोरो ना समझ में आवता। हमारे घर चाहे जहाँ हो, तोसे का मतलब? ई तो हमरे भाई के घर है। कौन साबुत बात है रे भाई, ये घर है? तू पहले आपन परिचय दे, तू से कहाँ से आवत है? हम आउ यही गाँव में के आई। का काम बा? आए रे, वैसे हम आज से घर के मालकिन हम आई। कौन काम है? हमसे बोला। यार, कहाँ तहिन मालकिन है यार? पूछा भौजी है। मालकिन है, भौजी भाई ये कहाँ गए? भौजी है कि नहीं? अच्छा, भौजी हैं घरा? हाँ, हैं तो। वैसे तू भौजी का लागत हो? पहले हमसे परमिशन लेके जा। यार, परमिशन लेके परे का मनुआ? हाँ भाई, बतावा। भाई, ये भौजी ना आई हैं यार, ये मौका बा भाई पटावे के। आई हो नंदीगढ़, ई का है? हाँ? तोरे से बौराई गया हा, का जानी कहाँ के लतखोर आई है, उल्टा सीधा। ए बहिनी, कहाँ हो, हो तनी निकल तो। भौजी यहीं लागत है। भौजी बाटिन तो देखा है, दू छे आई हन, पता नहीं कहाँ से। पता न काउ काउ बोलत हन। आवा हो तनी, कहाँ हो? अरे बहिनी, दू छे मनई आई हन, कहत हन, हम भौजी के देवर है, बड़ा छिनरा लागत। कहाँ बाटे? अरे हैं, हैं। दू छे आई हन, का लेके, लत मारुआ। बड़ा छिनरा हन, कहत हन, हम भौजी के देवर है। कहाँ बाटे? यही हैं। चलो देखी, पूछा तनी तो यह हैं। नहीं से रहन है? हाँ, नहीं से हैं। बहिनी, तुम्हार देवर है। देवर हैं तो कैसन बोलत रहन? तू, तोहार देवर इतना खराब है? अरे चुप रह, का कहत रहा भैया? के है भौजी? हाँ, छोटकी बहिनी है ता। कसम से बतावत है, बहुत निक लागत है देखा भौजी। तो आई नदी गाड़े के तोहरे मुँहे पे कैसे बोलत है। किस गरियावत है भौजी? से वैसे बोलते ही है। कहाँ उल्टा सीधा कुछ बोलते नहीं है हमारे से। तो अन्ना से थोड़ी बिगड़ जाए, कुछ कहे होबा तब बिगड़ी बे। कहे कुछ हमारे साहब? मैं सब कुछ ना कहे भौजी। अच्छा तो कसम से कहत है भौजी, बहुत मस्त लागत है, तार बहिनी हमसे बियाह करवा दे। देखा लत मरुआ के कैसे बोलत है तोहरे मुँह पर। अरे भाई, ये का कहत हा? तोरे समझे में आवत है कुछ? तुमसे से का कहत है, बियाह करे के कहत है? तुमसे आई हो दादा, देख ला। तुमसे से बियाह करे, पढ़े लिखे, एमपी पास बा। अरे, अबे हमरे साहब, हमहू साहब पढ़ लिख लेब ना। अपन तनी देखे हो मारा ताइन भौजी, देख ले। ऐसन ऐसन अरे, हम समझाइ दे, हम समझाइ देत है ना। हाँ, समझाइ बार और रखाए। हमरे नजर मत पड़ी है। बार और रखाए, पागल होकर समझता है इनका। वो बहुत पढ़े लिखे। पढ़े लिखे हैं, हमहू साहब पढ़ लिख लेब अबहिने। ओसे शायद बियाह ना करे, उ जे पढ़े लिखे इंजीनियर होए, ओसे बियाह करे। सेट करा दे। सेट करवा दे तू भौजी, ठीक है रहा। आई हो दादा, देख लो दोगलवन के। हाँ, बोला था तुझसे भैया, वहाँ वो डंडा लेखा दे रहे तो फंसाई। भौजी, तोहरे गोड़े गिर जाए, बियाह करवा दे हमार कैसो कैसो। अरे भैया, हम कौन बियाह करे हैं? देख लो, देख लो। नहीं, का करता है बे? यार, देखत रहे यार। का देखत है? का ठीक ठाक है ए बानी जैसे अब है, मार खाबा। मोच करी है, ऐसन है, अरे यार, हम देख ले। ऐसा कितना समझाई, 4 दिन का आई बे, तुसे मारे हालत कइ दे। हाँ? आगे पीछे, आगे पीछे नाचत हट गया। असल में भौजी निक लागत है देखे में ना, आज से पहले देखे ना रहे ऐसे। तबे हमका बियाह करवा। इस बात करा ना, आगे पाछे का लोग झुक लगाए हैं। सड़वाइन कूलर लगवा दी, का गरमत है? तोहर सकलिए है कूलर लाए तो काहे ना कूलर लगवा हाँ, हमार सकलिए कूलर लाए बा। बहुत निक लागत है, देखिए। निक तो लगता ही है, देखत ना यार। हे बहिन, भौजी से बात बड़का तो बड़का, छोटका देखा कितना। भौजी से बात इनका करा। ये बा ना कनवा जाए के मारब। हरकत ही कब से, जिन बोला, जिन बोला। तब का करी भौजी हमारे से? का करबा, चल काम धंधा कर। चल तो बैठ, केहू आवत हमें बताओ, बैठ कुर्सी। चला सोए न दिन। सोवे के बात करता, आज हमरे नींद न लागे यार, रात हम कैसे सोब, हम सोचत है। हमरे खुदे न नींद आए। I love you जानू। अरे यार, मतलब दीदी की आइल रहने है ना? कहाँ भाई? ये यार। ऐसन हवे का बताई, उन्हन का अखिया तो ना हटते ना हा हमरे ऊपर से। ये तो लागत भाई दूसरे सेटिंग में गए लागत है। हाँ, हाँ, ठीक मैं लागत सेटिंग करवा दी। आगे पीछे एकदम दिमाग खाई ले जाओ। तबे तो यार, तबे तही केस पटत ना आई है।